2:30 बजे देहिया खोजे तोर लड़ाई, 2:30 बजे हर देहिया खोजे तोर लड़ाई। सड़ुआइन अबे तक आइन नाय, कहाँ हइन? कब से देखत देखत 1 घंटा होइ गए, अबे तक आइन नाय। सड़ुआइनो हमरे बहुत आई हिन बम्बई से, बहुत भाव देखावत हइन, कहिन जीजा चला हम आवत ही। पता न कहाँ आइन, अबे तक नाय आइन। अरे दारोगा जी हो, कि 4 दिन से पियवा बा न पता, दरोगा जी हो, कि 4 दिन से पियवा बा न पता। कि हेरान मोरा बलमा दिल्ली शहर में, हेरान मोरा सैया हो दिल्ली शहर में। अरे हम गनवई गाव के, अरे हमहू पगलई है, गावते गावते ही हम बोर कई देत है। सड़ुआइन देखी आवत है। अरे सड़ुआइन, कितना समय लगबू है तेरी, उचारत उचारत हम लोग ये बोझ घास उचार ले है, पाती तोड़ लेबे त काइन ना है। या देखा, सड़ुआइन कह रही ना आधा घंटा में आवत है, 40 मिनट होइ गवा। अरे सड़ुआइन, तू जल्दी आई हो बम्बई से, रखनी मिले बिन बुलाए हो, पता का करत हो सड़ुआइन, तू जल्दी से नी। चलो उचारत रही, नहीं केहू आयत कहे, नहीं, यहाँ के एमे गावत है, ये उचारत रहत कह रही, अरे सुरजा है गावत है, ए घास ओस उचारत ओकर बाबू माई भेजे होही। कहाँ से घास ओस वाला काम हम ज्यादा करीत घरे के, पढ़े लिखे थे ही नहीं, का बताई, चला करत रही, आवते ही सड़ुआइन, तब मिलबई करब। अरे ना, ना, ना। जीजू, आप कहाँ? अरे सड़ुआइन है भाई। अरे सड़ुआइन, कब से वेट करत करत अबहीं आवत हो? ये बैठा आई। कैसे आए, किधर से आए? अरे सड़ुआइन, ऐसे सीधा चली जाओ तू ना। तू गौवा वाले के देखौबे हो का कि यहाँ आई हो चोरी से मिले? अरे सड़ुआइन, ऐसे सीधा चली जाओ बगल के, ऐसे पेड़वा सरसैया के। यार चली आवा सीधा। हाँ, आवा, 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 सड़ुआइन, आवा, आवा, आवा। अरे सड़ुआइन, मोहनन भला भराई जात हो, तुम्हें समझ में नहीं आवत है। आराम से आवे चाहे ना, बच के गिर गयो, लगत नहीं सड़ुआइन? नहीं, लगा नहीं है, हाथ में लग गया थोड़ा सा। अरे सड़ुआइन, मटिया लग गया तोहरे, झाड़ दियो कि झाड़। अरे सड़ुआइन, तुहे देख के ना आवे चाहे? क्या करें, हम कभी इस चीज में डोली नहीं है। अरे सड़ुआइन, इस चीज में ना डोली हो तो देख के डोल सकीलू कि ना? क्या करें, आ रहे थे, बज के गिर गए। इसका पेड़ है, मुझे बहुत तेज घिन लग रहा है। ई सड़ुआइन, अरे सड़ुआइन, ई जौन गलवा में तेलवा लगावत हू ना, ई जौन गलवा में तेलवा लगावत हू, मुलायम कइ देत है, और जौन सब्जिया उब्जिया में डाल के चापत हू ना, उ सरसैया के पेड़वा है सड़ुआइन, समझो? अच्छा सड़ुआइन, क्या जीजा? बहुत हैंडसम लागत हू। ऐसन मजा बम्बई में ना पाए होबू ना सड़ुआइन? नहीं। अरे सड़ुआइन, हमका पता रहा, जवन मजा देहात में, उ बम्बई में कहाँ बा सड़ुआइन, जानू? जड़ात हू का सड़ुआइन? बहुत ज्यादा ठंड लग रही है। अरे सड़ुआइन, सेटवा तो है, मुड़ाई देत है ना। अरे दीदी देख लेगी तो। अरे दीदी देख ले, का करत है यू? अरे दीदी दुआर पर बैठी थी, बैठे बैठे वो हमार वहाँ से घसक लिए। का सड़ुआइन, तो है कही तो ओका कुकुरिया के नाम जिन लेकर हमरे सामने। क्या करे, अभी पीछे से आ जाएगी तो वाट लग जाएगा मेरा। अच्छा सड़ुआइन, काऊ कही काऊ है यहाँ तू? हम बोले कि दीदी हम जा रहे हैं घूमने। अरे घूमे कहूँ खेतवा में तो नाहीं बताई दिहो? नहीं, बताए नहीं है। अरे मोरी राम हो, बहुत गलत कही दिहो सड़ुआइन, भाऊ आ गया हमका जियते चबाई ले जाए सड़ुआइन। हम क्या करें? अरे सड़ुआइन तो है, कहत रही। चलो आप टेंशन मत लो, हम अगर आएंगी दीदी ना, हम बोल देंगे दीदी हम खेत में गए थे अपना देखने, आपका खेत कैसा है। कैसा है वहाँ देखिए सरसैया में सड़ुआइन और जीजू, इधर बहुत बुरा हो जाए सड़ुआइन, हमें का बहुत डर लागत है। वो आए तो आज तो हम लात खाबू। हमको अगर ज्यादा बोलेंगे तो ना हम चले जाएंगे अपने बम्बई फिर दोबारा। अरे सड़ुआइन, तू जिन जा सड़ुआइन, हम कैसे रहबे बतावा, हाँ? उ जौन बा कटही कुकुर ऐसे खाओ खाओ करत है, हम कैसे रहब सड़ुआइन बतावा, हाँ? क्या करें दीदी से हम भी तो हो गए हैं ना, एकदम तंग हो गए दीदी की बात सुनते सुनते। अरे सड़ुआइन, तू टेंशन जिन ले सड़ुआइन, या आई न पही, ई ना अपन सरसैया अपना ही है। देखत हो जहाँ से वहाँ तक ये कुल देखात है ना, ये अपना ही है। और यहाँ से थोड़ा गौवा वाले देखत है, थोड़ा बिचवा में चलत है जानो। का बा सड़ुआइन? अब हाँ, दीदी आ जाएगी तो? दीदी आ जाए, दीदी का करे आ जाए तो? अरे सड़ुआइन, तू चश्मा लगाए सड़ुआइन। सड़ुआइन अच्छा लागत है ना? मस्त लग रहे हैं ना? हाँ, एक नंबर सड़ुआइन। चला बीच में चला, नहीं तो देख ले सड़ुआइन। अब चलो, अच्छा, आपका खेत देखने कहाँ तक है? हम ऐसे कैसे डोलेंगे? अरे सड़ुआइन, संभार के डोला सड़ुआइन। एक काम कर सड़ुआइन। क्या? कहत ही ने, हम ओलर जाई ना, ऐसे ओलर जाई, तू हमारे ऊपर चढ़ के चली जा ना। ससैये से गिरबू ना बच के, जान क्या सड़ुआइन। जीजा, आप भी बोल रहे हो? अरे, चलो अच्छा, हम डोलेंगे। अरे उ ना सड़ुआइन, हम कहे तू बम्बई में ऐसन ऊँच खाले में कभो डोले ना होबू, या अच्छा ऊँच खाल बा, यहाँ नाते लिया के आए हैं, जान सड़ुआइन। हाँ, चला, चला, चला। चलो। छोटकी कहाँ, छोटकी? कुकुरियो आए हैं खेत देखे, नाऊ देखे, अरे आए हैं, चली देखी कहाँ हैं, अब नहीं सबके बताई थे ना। नाऊ कह रहे कि कायदे से आए हैं खेत देखे, केहर आइन। छोटकी रे, कहाँ है यहाँ यार? केहरो देखात ना आए, खेतवा में कहाँ गई? कुछ देखात ना आए बा के। अरे सड़ुआइन, तू ना जनबू, ई देहात है गाँव यार, सया सरसैम ना। फाइन। क्या जीजा? बरवा तोहार बहुत गजब लागत है, काउ लगावत हो? तेल लगाते हैं। अरे कौन तेल लगावत हो? माने जरूर भाई, उ बादामी, बादाम वाला तेल लगावत हो ना? एकदम का। अरे सड़ुआइन, यहाँ त ना, यहाँ के गाँव के लड़किया और लड़की ने, ये सरसैया के तेलवा ऐसे, जैसे चपोड़ चपोड़ कुल लगा लेही ना, ऐसे पसीना चुअत रहत ना, निक ना कैसे लगती। लगता है इसका तेल, कैसे होता है? अरे सड़ुआइन, एकर तेल जौन ना मुर्गा मछरी बनत ना, ओकर डाल के खाए जात है। ई लगाई ना जात देही में सड़ुआइन, जानो। अरे अच्छा, कैसे फरता है ये सब कुछ? अरे, ये सब फरत है सड़ुआइन। यहाँ बम्बई समझे हो, आए हो घूमत है ना, के समझ में आ, जैसे बम्बई में 10, 10, 11 बजे रात तक घूमत रहे ना, ऐसे यूं समझे हैं घूमत है। सेवार भरा बन के देखा, अच्छा डर लागत है, कहाँ है, चली देखी, लागत अंदर में बैठबो की रे, कहाँ है यहाँ यार? केहरो देखात ना आए, खेतवा में कहाँ गई? कुछ देखात ना आए बा के। जानू सड़ुआइन, हाँ, बहुत निक लागत है। क्या जीजा, लगता है दीदी आवाज दे रही है। कहाँ दीदी आवाज देते? दीदी आवाज दे रही थी। अरे छोड़ तू सड़ुआइन, यहाँ सरसैया दीदी तोहार चट गई, यहाँ नहीं आई, समझो? हमको लगता है जीजा दीदी आ गई है। अरे सड़ुआइन, यहाँ दीदी का करे यहीं तोहार? जानू, तू टेंशन नहीं ले, हम हई ना। अरे, बताए हू का कि हम खेत देखे जाते? बताए नहीं थे, लेकिन उसको शंका हो गया होगा। अरे होए शंका, यहाँ सरसैया में, बीच सरसैया में थोड़ी यहीं तोहार दीदी देखे, जानो सड़ुआइन। अरे सड़ुआइन, का बताई सड़ुआइन ना, तू बहुत नीक हो सड़ुआइन। अगर हमें पहले पता हो सड़ुआइन, तू इतना नीक हो ना। बोल रहे हैं दीदी आवाज दे रही है, अभी दीदी पहुंच जाएगी तब। अरे क्यों ना, तू कनवा में लियो, कनवा में तोहरे अंगुरी ना दी सड़ुआइन, तू सुनाए ना। तो हम भेजे जा। उ ना, उ दूसर के लीलगाह देखे आए हो ना, सरसैया में लीलगाह खाए होत हो ना, तो अपन खेत बारी देखे आए हो, जानो सड़ुआइन। अच्छा जीजा, यहाँ पर ऐसे लोग मिलते हैं क्या? अरे नहीं सड़ुआइन, उ बात तो छोड़ा सड़ुआइन, जेथा भी बोला ही सड़ुआइन, तू आने तानी बात बतियात हो सड़ुआइन। अच्छा बोलो किस? अरे सड़ुआइन बताई ना। क्या जीजा? तोहार दीदी ने का बताई, ओकर मना कहन ना, लतवा, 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 लतवा मार के पहुँचाई दी तोहरे नैहर, घरे। बहुत कुकुरी बा सड़ुआइन। अरे सड़ुआइन, हमका पता नाहीं रहते इतना नगद हऊ ना, नहीं तो ऐसे कुकुरी ना, बियाह ही न करे होई, सोची किए होई सड़ुआइन। क्या जीजा, हम आपको कितने बार बोले, अगर दीदी से नहीं शादी करते तो हम कहाँ से मिलते? जीजा, जीजा करते हो। अरे सड़ुआइन, का बताई ने? का बताई ने? का बताई ने सड़ुआइन? का बताई ने, का बताई ने? अरे भाई, खुमू जता तार पगड़ी मजरी टूट जाए। तू बाजारे जता उठते, और तू उठा जल्दी चला घरे, तार बोरिया बिस्तरा बाहर, टिकट कटा चला, तू बहुत जल्दी भाग बम्बई। का भा? तू कहाँ जात है? चला बाजारे सब्जी लिया आवे ना। उ ना, हम लीलगाय मारे आए रहे। लीलगाय ना है, अब नदी गाँव जो तोहई घर तब बतावत है, यहाँ लीलगाय मारत है सरसैया में। कलरवा का पकड़े? चल जल्दी से आप पहले। का भा? आवत गा, अब ताई रे। ए दीदी, इतना जिसको मत हमको, हम बोले थे ना जा रहे हैं खेत देखने। ये खेत देखने जा रही हो, यहाँ पर क्या कर रहे हो तुम? इंग्लिश मत छाटू अब ज्यादा हमरे लगे। भागू वहीं बम्बई इंग्लिश छाटू। चल पड़ा तो टिकट कराई यहाँ जो जल्दी से ही अपने घरे। हमको इतना चिल्लाओ मत जानो। उ ना, हम सब लीलगाय देखे, अरे सब लीलगाय, सही है। लीलगाय जी। आ, देखा, ले, आ, आ। चला बा लीलगाय, ये मत तुम कहो, हम हाकत के लिए आई चलबई। बौराई गया नदी गाड़ू तू। जात रहन बाजारे सब्जी आना यहाँ, सनवाइनिंग मिलाई, मिल के आए हैं, सरसई में सब्जी ही दीदी, लेते हैं। देखो इतना जीजा को मत चिल्लाओ, हमारे गोड़ में लग गया था, वही जीजा देख रहे थे। अरे तहार और तोहरे जीजा के हम खूब जानी थे, कितना देखत हैं। बतावा जिन हम आई, ऐसे ही आओ गारन लियाई के आवे, तो 2-2 घंटा लग गवा, साफ लियाई के आवे में। और आज तार देखी तोर गोड़वा का टूटी, चल, ना देख लो। टूटी हो या भाई, धई कमाया हूँ, दे, दे, दे। अरे, तोरे सही, सही क्या अंदर दिमाग खराब होती। आई हो। और तू चला गारे तो तोहे बताई थे। उ का है ना? अब उ का है ना, का है ना, हमरा लगे जिन करे। और तो मार चला घरे। ज्यादा दुलरावा जिन करा करे। उ ना, लीलगहवा सरसैया खाए जात रहे, एक नाते आए रहे। लीलगहवा सरसैया, सरसैया फुलाई गवा, अब लीलगहवा ना खाए। आया लीलगहवा खाए। सरसैया देखा कुछ तोड़ डाले, चला माई के बताई ना भाई, तोय सबके डंडा लइका है तब बताए ना। आवत गए सरसैया कुछ तोड़, और तै चल बोरिया बिस्तर बांध, चल तो टिकट कटावत है, जल्दी से भाग अपने घरे तई। हम अपने मन से आए थे, अपने मन से जाएंगे। आपकी क्या मर्जी? तू सढ़ुआइन के कुछ जिन कहा ना, सढ़ुआइन बहुत नीक हईन। सढ़ुआइन नीक हईन, मेहर खराब बा ना, कबो मेहरिया के लतवा से मारब। और तै रे, तै चल जल्दी जो अपने घरे, जो बम्बई भाग जल्दी से मम्मी पापा के लगे। तू एक बात बताई, तू का करे यहाँ आई हो? का करे यहाँ आई है? आई है तो वहीं सब कह रही है, नारे तो हमके चली खेतवा देख ले। सरसैया ही खूब तेज हिलत रही, हम पता ही तबे हमके लागत इन सब यही है ना, हमें शंका भवा पहिले से आवत गा है। चला बाबू जल्दी हटा यहाँ से। चलत है। और जा बजाए जात रहे ना। सढ़ुआइन बताई ना, है बहुत। चला, सढ़ुआइन दिन का बहुत टाइम लागत है, सढ़ुआइन चिल्लाती हो। और तू चला गया तो बतावा था ना, जीजा कितना चिल्लाती हो, क्या करती हो? ज्यादा बोलती हो। हम नहीं आएंगे वापस घर। हाँ, मत आना यहाँ पर। हाँ, चलो जाओ अपने घर। चलो पापा के पास फोन कर दे रहे हैं, तुम्हारा टिकट निकलवा दे रहे हैं, तुम कोई जरूरी नहीं है तुम्हारा, हम अपने चले जाएंगे अकेले। हाँ। अकेला थे, अकेले चले जाएंगे। अभी पैर टूटा था, कैसे डोलने लगी तुम? दिखाई नहीं दे रहा है पैर टूटा है? हाँ, लगड़े लगड़े डोल रहा है। डोलो थोड़ा तो देखे। देख लो, देख लो।